हमारे आए ना यार, कहाँ रह गए हैं यार? यार, का बताई यार, हमका निम्बुइया तोड़ब आज बहुत जरूरी है। बाटी चोखा बने के है यार। अरे, कहाँ रह गए हैं दोस्त वो हमारे यार? आइए भैया। धीरे बोलबे, चिल्लाए, भाई तो भाई जान, ये बुढ़वा भाई जानता है, भाई मारे बीसों लाठी। बगीचा एकदम तैयार है। हाँ। इहे जान ले। अमरूद चाँप के धरा है। जान ले। नींबू। Oh shit! Oh shit! जानता है? यह लीजिए, खोद ले। हाँ। सब काम एकदम रेडी है। और जब भूला जाए। का हो, का हो ठाकुर, का करता हो? अरे यार, अमीन भैया। जुगाड़ होता है। केथा हो? ये खाए वाला जुगाड़ होता है, तापे ऊपे वाला जुगाड़। ठंडी मौसम है, ये है, ये है। हाँ, खाली दद्दू से बचा रहा बस। दद्दू की टेंशन जिन ले। दद्दू तो हम अकेले थामब। तो बस तू थामे रहा, हम कुछ करे के ना है ना। देखा यार, हमहू चलता ही कुछ न कुछ लहान मिल गए तो हमहू लेके चलब भाई। सुना, हिसाब से चले, पहले हम चलबे, हाँ। हम बतलियाउब, हाँ, हाँ। और तू सभे देख पेले, लेकिन पेले के बाद देहा नहीं, पेले के बाद मान ले दद्दू पहेट कहाँ ले पहुँच गए? हम बतलवाए रहा, जब तोका इशारा करब कि जात हाथ भाग ले, है ना? आवा चली। कहो समीन भाई। हाँ, हाँ, बिल्कुल चला भैया, देखा हमहू वही जुगाड़े में यार, आज सब्जी रही नहीं घरे, सोचे चला फिर अगर जुगाड़ हो जाए। कुछ न कुछ खेला। अरे पालकी है, आलू है, गोभी है, सब है यार। बस इहे तो हम पूरा करते रहे। चला भैया, चला, चला। बोला। हाँ। हाँ। ये तो बड़ा गेट वेट लगाए दे हैं। हाँ, का करी, तोहरे सबके मारा कुछ बचे पावत है। हम सब तो कभो अउबे नहीं करी, तो यह जान ले कि अब तोहका देखे हमके चली हाल खबर लाई। का हाल या भैया? हाल तो ठीक है। बढ़िया है ना? बढ़िया है। एक चीज यहाँ अकेले ही रहत है, हमके देखो उबियात उबियात हो गए, जैसे गेट वोट लगाए थे भैया। हाँ, जौने के आवे नहीं की। अच्छा, का बाकी तो सब ठीक ठाक चलता है? हाँ, ठीक ठाक चलता है। बढ़िया है ना? हाँ, बढ़िया है। तो एक चीज ये सोचत रहे हाँ। कि भैया अकेले परेशान है। हाँ। घर तोहरे भाई घर है, पूछे हमके कहाँ है, ढेर दिन देखाते नहीं। हाँ। कहेन आपन बगीचा छोड़ के जाबे नहीं करते, खाऊ पिए के वहीं मंगावत है। हाँ। तो सब ठीक ठाक चलता है? ठीक ठाक चलता है। हमके चली तबीयत पानी पूछे आई। नहीं, हाल तबीयत चाल। तबीयत ठीक है, अब जा तू सब। मतलब अपने कहो भैया, मनई दुआरे और बैठावा तू भैया, बता। दुआरे अउबे तो बैठाउब, हियाँ ना बैठाउब। अच्छा, हियाँ ना बैठउबे? नहीं। चला ठीक है। ये गेट खुले ना। ठीक है, गेट न खोलबे भाई, चला जाते हैं। ठाकुर जा। ठाकुर जा। जय राम, तोहार ओढ़ी की बिछाई। अरे दद्दू। जय राम। जय राम। और दद्दू, का हाल है? हाल ठीक है, चाल तोहार सबके गड़बड़ है। चाल तो नहीं दद्दू। अरे दद्दू, ये तो हम आपके भला करे आए ही, कहानी कैसे बतियाता है? मना कहे रहे कि गेट के अंदर आया जिन केहू। अरे हाल चाल ले आए, हम कहे दद्दू ढेर दिन होइ गया है, जो ना काका दिन। वो हम तोहार सबके चाल जानत ही, चाल है गड़बड़। चाल नहीं दद्दू गड़बड़ है, एकदम बढ़िया चाल है। दद्दू सुने में आए है कि सोनू बगीचा के उजाड़े के चक्कर में हा। अरे वो नंबर एक पे चोर हा। हाँ, अबे उन्हीं सबके साथी तू हूँ यार। अरे दद्दू ही स्कूले पे हमारे इनके बात होत रही, कहे ना आवा यार, मरचा तोड़ देई, आलू खन देई, हाँ, गोभी तोड़ देई, तू दिक्कत का थक लेत हा। हाँ, तू बतलवाए रहा, बाकी तो खेला हम करब। हाँ। हाँ, अब ई तो हम आपको सूचना दे आई गया ही दद्दू, बस इतना जान लिया, हम आपे समझ के आए हैं। अच्छा, तो जा सबके फिर। हाँ, ठीक है दद्दू, हम जाते हैं, लेकिन नफा नुकसान अब आपे जाने। अरे, हम जाने ही, तू सब, तोहार सबके चाल जानत है, अंदर गए ना कि नुकसान करबे ना। नहीं, हम तो आपको भला चाहते हैं, बाकी मर्जी आपके है। जा, जा। हैं? जा। हाँ। हाँ, जा, थाम अब। भाई, ये बारे कि अब हम तो चेतावनी दे जाते हैं, बाकी जनते यहाँ कहे वाला। का हो, सोनू हेमू देखा रहन, कहाँ गए? तो हमका लागत है खेते में घुसा है। कहाँ गया हो? अरे का हो दद्दुआ? चलता है। हाय, मार, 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 खदेड़। बस। ये है? हाँ? आइए, आइए भैया घूम के। घूम के कहाँ? जानती यहाँ कामे से गए रहे, चौराहा से लौटा है। हाँ, चौराहा से लौटा, हमका तो रहन ऐसे तू चौराहा गए रहा कि गए रहा दादा के बगीचे में। अरे, अटवा नहीं मंगाए रहू हूँ। हाँ, तो तुम मंगा रहे तो वह लावे के रहे, पीसे नहीं रहन, कहाँ बगीचा में, हमका बगीचा में उनके जानती है, हमका बहिया देत हैं, हम उनके बगीचा में कहाँ जाई, तो हमरे ऊपर बहुत संकियात हैं। जा ना देते? नहीं, हम जाबे नहीं के बहुत संकियात हैं। तो का हो, जाए ना देते, तो उनका अलुइया, मुरिया, पालकिया, लहसुनवा, धनिया के उचारे है? अच्छा, उचारी तो घर ही लाई कि हमसे लइ जाई, बतावा तू। हमका का पता? घूमा था, चल जहाँ गए। ओ, संकियात हैं। हम इबना हमू जाइत नहीं, बिगड़त हैं, हमसे कहें तू हमू आया जिन। हम तो जानता ही तू हमके कहा था संकियात नहीं बिनु जान तू जाए कुचार कुचार मचा। भाई ठाकुर से पूछ लिया, समीन से पूछ लिया, हम आज जेकरे साथे रही तो उनसे पूछ लिया, हम अगर उचारे होई कभो नुकसान करे होई। उनसे सबसे पूछी, एक्का है तू सबके लिए। अरे एक्के कैसे यही, अब यह अटे कि जे का जौन कहा कह दिया, वैसे जानती है, पालकी हमसे बड़ी मस्ती है। बुढ़ापा है, उनका बात हम मानत ही, तू उचारे होबे तबे का संदेश लेके आ रही। अरे तो का हम ओका बनाई लेबे, हुआं ही जानत हवा, बहुत लोग कहबे हैं। अबे बैठ के खा बेटा। यह कहबू बरबरात यहाँ जानत हवा, अब हमरे जानत हो रंजय लागत है। जैसे हमरे बूढ़ा बिटिया रे भाई, हुआं का तो पहुँचा देत होबे, हम तो ना जानता ही तू घरे लावत। इतनी पालकी लेके जा बेइज्जती करावे जानत हवा। कहो जो उ रहन है, धनिया रहन, पालकी रहन, आलू रहन है, तड़कावे वाला जौन आवत है, उहो रहन है। लहसुनवा? हाँ, हाँ। अरे तो हम का करब, आलू, धनिया, पालकी, लहसुन, एका जेका सब्जी बनवे के ओका काम हम मंगावत उतला दे, ई जानत हवा। बहुत तो अनुवादी करता है, बहुत ज्यादा जीव दिया होबे ना, तोरे भैया कह दे टिकट भेज दिए, लिया जाऊँ भैया, तू ये छनछनाती रहा, तुम जाते भाग गया जा, जीव जाए, हाँ। जी तोहर बियाइन जाए, अपने मन का काम करबे, कहबे जीव बियाई जाए।